बाबू, कहाँ जात है? जात ही बजारे, तौ? इतना बार मिठाई कहे लइया आवे के, एक्कौ बार लइके आया ना। आज जात है ना, बिने गुलाब जामुन ले आया जिन। ठीक बा, गुलाब जामुन लेके तबई घरे आउब। हाँ, जा। हे, सुनत है? का हुआ है? आज बाबू कहे रहे गुलाब जामुन लइया आवे के ना, बाबू कहन हाँ हम लइके आउबे गुलाब जामुन, अब खाए में खूब मजा आए। सही कहा, तो हमहू खूब खाबे तब। का बेटवा? आ गया बाबू। हाँ, ला पकड़ा। बाबू, ये का हुआ है? काहे मारत हा? चिंता ना, इतना बड़ा हो गया, का हुआ है ये? गुलाब तो है। हाँ, वो है। चला है। ला, तू पकड़ा। ई क्या हुआ है? अब है, तू मारी बताओ, बतान तो गुलाब है। और एका पकड़ा, ला। ई का हुआ है? इतना बड़ा हो गया, जामुन ना चिंता, ई जामुन ये है। अच्छा, जामुन है। ला, तू पकड़ा। ई का हुआ है? अब मारे के परे तुहूँ के बताए त ई का हुआ है? ई गुलाब है ने? हाँ। ई का हुआ? जामुन। का मंगाया रहू? गुलाब जामुन हम तो है कहे तो रहे। गुलाब जामुन देखा, गुलाब या जामुन या भला, ई मजे के बा। दुइ जने खा चुप मार। अब कभो अगर मंगाए जाना ठीक ना होए। जा खा चुप मार के। चल।